देखिए पगलैट मेहरारू अवधी कॉमेडी, बहुत ही शानदार रिएक्शन वीडियो, जरूर पसंद आएगा आपको। घास होइ गई, नहीं छीले के निकाले के काम है। ले धर, ले धर दे, धरे के। मजाक धरे देखे, एकदम फरगवाए है, अगर लागे तनिक कट गया तुरंत ही। देखी तुम काट के। देख ले काट के, देख ले, चोख बा कि नहीं बा। ऐसे रखा, ऐसे रखा। अब ले जाए तुरंत घरे धइ के आओ, कपार पिरा धइ के, हमार कपार पे, धर, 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 धइ के आओ, धइ के आओ, धइ के आओ, बच्चा देख, हाथे गोड़े पे ना गिरे। ले जो। ओहो, पहिला बड़ा जौन है सस्ता, आपको एक खुरपी खुरपा जौन है हंसिया के अगर तनके पीट दे, मुँह निकाल दे, दे भैया 50 रुपये। टेंगारा बांध ले चला के 500 रुपये फरकवाई, इतना टेंगारा ना, उससे ज्यादा फरकवाई ले। बड़ी महंगाई आई। कैसे लखत हो? का? ए, दबाइबू का, का करत हऊ? अभी बताओ। भैंसी कोर रहा, घरे तो देंगे ना? नहीं। हाँ? हाँ, ले, ले। कल कोरा ना नहीं है? काहे के हम जात जात कहे रहे कि हम जात है जौनो बजारे, खुरपी फरकवावे जाए, भैंसी कोयर नाई दे, तो भुला के कोयर नावे नाई के। ये तो महा पगलेट मिल गए, का दिमागवा एकदम हाफ माइंड है। करे भैंसिया कोयर नाई दे, भैंसिया बेचारी खड़ा है कि नाई है? आय? चाहे सारे खाना हम नाई बन। चल दबाओ, कपार दबाओ जल्दी, जौन हो तनकी दबाई ले जाए, कि भैंसी कोर पानी नाई। तोर तो जौन हो दिमाग इतने पैदल है, हमें लागत है, पता न कहाँ साइड हम बच गए, तो ऐसे बियाह है कि। अरे दहेज खजुआ कुकुरन के खाऊ, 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 खाऊ करत है। अरे क्या था ये? बाबू खाना भेजे रहे कि नहीं पाई थी? भेजे रहे। हाँ? हम तो कहीं भुला नहीं था। खाना उना नहीं भेज देवा का टाइम टाइम से। ना कहीं आए जो ना खाए पी ले, तो वहीं लटका रही बिना मतलब के। आए खाए लेवा करे। और उमेश भैया। अरे भैया, छोड़ रे। अरे। और भैया एकदम बढ़िया, बैठा, बैठा। तबीयत ना ठीक हो बा का? अरे तबीयत एकदम फर्स्ट क्लास बा, तनकी चला गए रहे बाजारे। अच्छा। है ना? अब जबान घाम रहा भाई साहब, लुक्की की नहीं ने, हाँ। कपार पिराई लगा आवत आवत। अच्छा, अच्छा। हाँ, बैठा। और समाचार बढ़िया बा? बहन मालकिन ठीक ठाक ना? अरे भाई मालकिन एकदम ठीक है ठाक है, मालकिन कौनो दिक्कत और नहीं। भौजाई, बा सब बढ़िया? कब तबीयत ना ठीक का? अरे ठीक बा, तबे मुस्कियात है। हाँ, अच्छा, अच्छा। और भैया? और भैया, आपका आशीर्वाद, सब ठीक है ठाक। खेती बाड़ी? खेती बाड़ी देख, जानते हैं, साँड़ बरधा सारे कुछ चर लइ जात है। देखा भाई, एक बात बताई, हाँ। जवन नसीब में रहे, वो मिली भाई साहब। ई तो भाई बहुत सही बात है ना, चाहे लाख चरिया, लेकिन जवन तोहरे नसीब में रहे ना, वो उतना बची जाए। देखा भाई, संतोष कइ बैठा रहा, भगवान जवन ने तोन मिल पाई। बिल्कुल सही, संतोषम परम सुख। हाँ, हाँ, हाँ भैया, ई बात देखा बहुत सही क्या। तो कैसे चलत गया? कैसे का, कुल तो जनता ही है। अरे? कब? कैसा तई खींचा तानी लगा है ना सब, बैठ के जैसे। जाना में भैया? हाँ। हम तो भाई हमेशा आप यहाँ होते जात है, यहाँ। अब हमरे काका लड़किया है ने। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो आज काहे लगन हमसे? हाँ। कहते हैं तनके परेशानी रहा और पैसा कौड़ी की व्यवस्था होत देता, तो हम तो खुदे जानत हवे, हमें जरूरत पड़त तोहरे लगे आई था। तब एन कहन कि भाई, तब देता हमके भाई, देख, हमरे पास नाय बा, हमें जरूरत पड़त है, तो उमेश भाई साहब के यहाँ जाइत है, चला भाई, देखी होई तब। देखा भाई साहब, अब देखा दिमाग गरम हो, हमार होत है। अब तोहरे जरूरत पड़त भाई साहब, एकर मतलब जौन है, तू ले लिया जौन है, जेहि नाहीं तेहि लिया चला आइबे। यहाँ खुदान रखे हैं कि पैसा जौन है, माने गड्डी तहिया बक्से में बंद करके रखे, जे आवे पकड़ाई देबे। ना, ई बात ना, कक्का के लड़किया, जानते हैं, बाहरी आदमी को लिया है आपके यहाँ। अब कक्का के लड़किया बेचारा का करे, तकलीफे में बा, का बच्ची। का बात बा हो? बहुत समस्या है भैया। कौन समस्या बा? अरे सड़ुआइन हमार अब तक भैया। अरे मरई वाली का? अरे लड़किया होए वाला बा भाई, इस तरह काहे बोलत है? गाफिल बा। अरे जब ऐसे कहबा अब तक भाई बा, तू तो क्यों भी नहीं है के? को? लवंडा हन, कम उम्र में शादी होई गया, सास समाज तो टहरे नहीं। का कैसे, कैसे बोल जाए, का न बोले। कम उम्र में जब कूदे ही लगे हैं, तो शादी न होइ जाए, माइयो बाप सोचे शादी बियाह करावा, नहीं तो भाई अंडमान कतौ जो है, मुँह काला करवाए दे। गदेला ही जनते ही है भाई, अपन हर और हाथ भांजत रहत हैं गदेला। एक बात बताई दिलीप भैया। हाँ भैया। देखा, अबहीं तक कबो नहीं क्यारे नहीं के। ना, कबो जब भी आपके दरवाजे आई है, हाँ, खुश होइ गए भैया। जब जब आई है, हाँ, पैसा कौड़ी मांगे हैं, हाँ, तुरंत दिए। तुरंत दिए। दे है कि नहीं दे? तुरंत दिए, उनमें तनिको मतलब बहकावे वाली काम ही नहीं। लेकिन जानत है दिलीप भाई, आज हमार हाथ एकदम खाली हो, कसम से। एक चवन्नी हमरे हाथे में नाई बा। ऐसे नहीं कहा जाए। हाँ, झूठ काहे बोलता है? कल ये लेके आए रहा ना अपना पैसा, जेबवा में रखे आला इतना। कल यार, अरे। हम देखे रहे, वही में से हमका पैसा दिए रहे, हम नमकीन मंगाए रहे ना, इतना बात है। का भाई, अब लगा बहकावे। तो है बहुत ज्यादा देखा तो तू अंडा बांडा, भाई सही काम करो, देखे के या ना देखबो। ऐसा ना दिलीप भैया जाने। आए कहिए तो हमको भाई कमवा पर एकदम बने आप, माने हो कि अब काम खतम होई, तब काम खतम होई, वो आए मालिकवा पैसा देहेस, और तुरंते जेबवा में नाई ले जौन हमको, अब माने धियाना सुतर के जौन हो माने पैसवा लेके आए। अच्छा, अच्छा, मतलब, तो मतलब कि लेट होइ गया काम। हाँ, लेट होइ गया, जब माने भुला दी, ख्याल से करके जौन हो पैसवा जौन हो। होइ गया, होइ गया, होइ गया, तो कमो होइ जाए। हाँ, कमो होइ गया जाना। हाँ भैया। चला जौन हो कौनो गदेलन से कौनो लड़के से हम भेजवाई। चल, बहुत बढ़िया बात। और एक बात और सुन लिया अंश भाई साहब, अब तू नहीं पैसा आने आ रही है कि ना? पैसा अगर इन्हें नहीं पाई तो हम तोसे पैसा ले पहले बता भैया, बात, हाँ। तब हमार व्यवहार गड़बड़ान बा। हाँ, वही बात अब सब पहले नहीं, नहीं पैसा तो समझा, हमें पैसा देता है। हाँ, वही चीज माने भाई बता देते हैं ताकि दोनों समझे रहे। हाँ, हाँ, ना कौनो दिक्कत नहीं। ए भैया, तब खुरपी चला, खुरपी। खुरपी? हाँ। कैसे खुरपी रे? और वो अपन कॉलोनी का एक खुरपी दे दे अपना। ऐसन है यार, का दाम ले रे? खुरपी ते यार जौन है, खुरपी है। हाँ, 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 तब जा। और जाने ओकर मुंह होइ गिरा खतम, घास ओस से ना कटत रहे, ले चला के बाजारे, और देहे ओके पीटे बजे ना। दे क्या रे, जौन भाई? का जाने? नाही, घर है, आने दुकानिया ही बंद रही भाई साहब। दुकान बंद रही, जरूर गए, आधा घंटा, घंटा तक बैठा रहे। अब दुकान ना खोले से चला आए। का करबा भाई, वही बैठा अगोरबा और का काज होए ना। तब वही, हाँ? भैया का है? का भैया, का बहकावत है तू यार? तेरा आदमी। का रे? का? तो भुला गया ना, खुरपिया भाई, ये अरे! ए भैया, ए, का बेचारी बताओ, जो भुला गया तो बेचारी याद तो धरा। अरे, ऐसन मेहरारू जेकरे मिल गई, भाई साहब, वो तो घर लुटाए। उठ, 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 पहले चल, चल, ए, चल, नहीं, चल। अरे यार, ध्यान सुधर गया, अब जवन हो गई, न देवे के रे, न देवे के रे। पाया तो ने, ए, चला। एक बात है भैया, भैया। तोहार मेहरारू बेचारी बहुत कुछ खियाल अरे भाई साहब, हमार मेहरारू इतना ज्यादा खियाल करता, का बताई जाना। अच्छा, हमरे मेहरारू हो ना, एक काम बता दे, बिसर जा, बताओ बेचारी सब चीज याद करके रख। चला, चला, हम भेज देते हैं पैसे, चला। चला, अरे, नहीं, जल्दी। हाँ, हाँ। जाए हॉस्पिटल। हाँ, हाँ, चला बस। का रे? हैं? का है? नोचत है। नोचत है? हैं? अरे, मना कहा, जवन तमाचा मारी है भाई, नाच गिर गया तुरंत। करे? का? हम ओके मना करते, खुरपिया सुबह ना होते, गऊ, अच्छा, अच्छा, घरे में घुसर के लिया गया, ले, ले। हम तो कहीं तू भुला गया है। तू भुला, तो तोहरे समझ में नहीं आवत है। मना करत है जो रहो ओके, तब हम भुलक्कड़ समझे हुआ मैं, हैं? पैसा लगावत है, पिटावत है हम, अब फ्री में ले जाए, घास छोड़ के लिए दे दे, पिटाए क्या? हैं? अब पैसा बदे मना करत है जो रहो, पैसा वो ले है बाबा, जो रहो, 2 महीने पैसा देबे नहीं करे। अब ओके बहकावत है, तो बड़े गदगद हो गया, जो रहो, बाबा ही लूटे लागो, पैसा मत देबो, अम्मा। हम तो कहीं तू भुला गया, तब अरे, तू जितना कहे को भुला गया, कहाँ से मिल जाऊ तू हमको? उठ, उठ जल्दी, उठ, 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 मेरे आँखी के सामने भाग, भाग। और यार, सुन, यार, अगर कौनो सामान केहू मांगे आई के, अगर हम मना करे, अगर लिया के देहे तय, तो वो मार मारा, वो मार मारा। तब हम कैसे जाना तू मना करते हैं?